मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। होती है बेदर्द बहुत ही इस दुनिया की रस्में, मुश्किल कर देती है निभाना प्यार वफा की कसमें। शीशे जैसे अरमां लेकर राहों से ना गुजरना, शीशे जैसे अरमां लेकर राहों से ना गुजरना, शीशा तो टूट जाता है, शीशा तो टूट जाता है, शीशा तो टूट जाता है, शीशा तो टूट जाता है। शीशा इतना हमार दिल टूटा परा है, कल लाख चक्कर कहन है बनवारी से ना, लेकिन बात हमार न मनिहैं। कई चक्कर कहन है कि दारू ना पियो, लेकिन बात हमार नाई माने क है, अब मनिहैं ना हमार बात। आज हम फैसला कइ लीन है, नाई जो मानत है, तो आज हमहू जाइत है पी के तब घर मा जाबे। जस वही पी के आवत है, तैसे हमहू पी के अब जाबे। का हुआ जिज्जी, काहे इतना उदास हो? काहे अकेले बड़बड़ बड़बड़ किहे हो? अरे ललका, तू हमरे दुख का ना समझ पइयो, हमहिन जानित है। का करे, फिर आज गए हैं पिए, घरे देखात नाई है बनवारी। कुल कुल कहन ना वही दिन, मानिन नाई बात, और तोरे सामने बात भा रहा, लेकिन फिर रात में यहाँ पी के तब आए हैं। का कहा थे जिज्जी? वही दिना तो कहन ना कि दारू वारू हम ना पीबे, और हमरे तो नाई विश्वास परत है कि वे दारू फिर पीहैं। सही कहा थे जिज्जी कि पी के आए रहा फिर? हाँ बहिनी, तुसे सही कहित है, तब्बो तुसे झूठो बोलित है का? हमार विश्वास का नाई है का, तुसे हम झूठो बोलबे? नाही, नाही जिज्जी, ई बात नाई है। वही दिन कसम खाइन नहा, हमें तो नाई विश्वास परत है कि वह फिर पीहैं। यही मारे जिज्जी कहित है, नाई तो तोरे ऊपर हमें भरोसा है। उ सब बात छोड़ो, अब जैसे वही पी के आवत हैं, तैसे हमहू एक फैसला बनाइ ली ना, हमहू पी के अइबे अब। अब हमहू शुरू कइ देबे। वही मर्द हुआ, वही पी सकत है, हम का में औरत होई के नाई पी सकित है? नाई, नाई जिज्जी, अरे तू दारू शराब पीहो, ई कौन मेर बात करे लागी हो जिज्जी? का करी बहिनी, जीव के जरे हमें पिए के परी, नाई तो ये सुधरिहैं ना, शायद सुधर जाए ऐसे, जीव के जरे पिए के परे हमें। अरे जिज्जी, और कोनो रास्ता निकाल लो, ई दारू से शराब पिए नाई शोभा देत है जिज्जी। ई तो हम जानित है कि शोभा नाई देत है, लेकिन जब नाई मानत है तो हम यही कदम उठैबे। अब तू ललका जाओ अपने घरे, और हम सीधे जाइत है ठेका पे यहाँ। अरे जिज्जी, बात मान जाओ, ई सब ना कहो, ना जाओ हुआँ दारू पिए, बात तो मान जाओ जिज्जी। दारू वारू ना पियो जिज्जी, चलो घरे चलो। अब तू हमें रोको ना, पिए क होय तो तुहू चलो, हम तो जाइत है। गयो मोटका धनसुखा, हम अतना रोकेन तुहें, अब नाई मानो बात हमार। जाओ तू मोटका पिए, अब्बे नसइहो जब दारू के चढ़ी, तब अइहो लोटते, नालिया वलिया में उल्टी पलटी सब होई, लोटिहो अब्बे। होई गए तू 40 साल के, लेकिन तमीज नाई आवा, भतरा काटो नहीं के। हमरे जेबे में 500 रुपया रहा, और 500 रुपया लायन है, और कहत कमन मिल जात है बोतलिया। जाई पूछी कतने के देत है आधा लीटर वाला। अतना मर्दे खड़े हैं, जाइत है इसे 500 रुपया दे देबे और कह देबे आधा लीटर दे दो, और हमरे शर्म लागत है। अब ज्यादा पूछ जांच करबे तो सब हमें ताके लगिहैं। हे भैया, हे भैया, या लेओ, हमें आधा लीटर वाला बोतल दे दो। ई तो भैया 250 के दिहिसी, 250 वापस कइ दिहिसी, और 250 के दिहिसी बोतलिया, बड़ा महंगा दिहिसी भैया। बताओ भैया, अतना अतना पैसा लइके आवत है बनवरिया, दारू में यहाँ उड़ावत है। चलो घर के धना सब साफ ही करे के है, तो दोनों जने मिलके साफ किया जाए। लाओ खोली बोतल और चढ़ाई जाई, ज्यादा देर किहे कौन फायदा। ई तो खोलन बाप, तो दूरिन से गंधात हन, पीबे कैसे बाप। ए, कस के ई सब मर्दवे पी जात हन नरक के यहाँ। हाय रे दादा, इतना गंधात है कि का कही। अरे मोटका, हे मोटका, रुक जाओ, दारू वारू ना पियो, इका बताए दीथे हम, सुन लो पहले। काहे ना पी? तू सुरकिहो तो हमहू पीबे। अब यही फैसला हम कइ लीन है। अरे मोटका, तोहरे बस के उ सब चीज नाई है, उका लाओ हमें दे दो, उ हमरे काम के चीज है। तू ओका ना संभार पइहो। अब्बे तोहरे उल्टी पुल्टी होए लागी, परेशान होइ जइहो। जितना खाना पानी खाए हो, सब बाहर आइ जाई। और तू जौन है बेहोश होइ जइहो नशा के मारे, तू ना बर्दाश्त कर पइहो। होई हमार चाहे जौन दशा होए, एक चक्कर पीबे, उल्टी पलटी होई, तो कहे हम पिया करबे तो सध जाबे ऐसे। जब तू नाई पिए कहे धीर धरत हो, तो हम तो पीबे करबे, आदत लगाइब हमहू धीरे धीरे पिए। रुक जाओ, तू बस ना मनिहो, ला बोतल हमें दो बताई, बात नाहीं मानती हमार। अगर बात ना मनिहो तो लोटे लगिहो तू नलिया वलिया में, हमार बात माना करो। तोरे बस के नाहीं है, का ना संभाल पइहो तू, समझो? ला बोतल हमें दो। शराफत से हट जाओ ठेन से ना। मरी खाए ने तो का फिर आई गई हियाँ। हम दारू के बोतल वोतल देब ना, हम पी के तब रहिबे अब। अठइन से हटिन जाओ तू, छोड़ दो बोतल हमार। जब कही थे कि रे बोतल ले दे हमें मोटकी, बोतल हमें दे, मानत नाहीं इस बात की, बोतल हमें दे कही थे। काहे छोड़त हस रे? हमार बोतल हमें पिए दे, हम लीन है, तहार तो पैसा लाग नाहीं है। तो जौने के लाग है अब्बे, तो अब्बे यही ठिन पाए जइहो, अठइन से हट जाओ तू कही थे, छोड़ दो बोतल हमार। अरे समझा करो मोटका, हम तुका नीके कही थे बात समझा करो। दारू पीना तोहरे बस के बात नाहीं है, और अबहीं तक पियो नाहीं है, जैसे पियो तैसे पूरा उल्टी पलटी कइके अब्बे तोहार तबियत सब खराब होइ जाई, एकदम बेहोश होइ जइहो, मूर्छित होइ जइहो। दारू ना पियो, हमार बात मानो, बोतल हमें दे दो। तू जात हो कि नाहीं जात हो? लगाई दी दो तीन झापड़। हम पीबे दारू, हम पी के तब रहबे दारू। तूसे हम 50 चक्कर कहा, किरिया खायो, कसम खायो, दारू ना पियो, लेकिन बात हमार नाहीं मान्यो। पीबे करिहो दारू, तू पियो दारू आज। सबके सामने कसम खायो रहा, दखिनहा रही, ललका रही, सबके सामने कसम खायो रहा। याद है कि नाहीं याद है तुम्हें? भूल जात हो। अरे मोटका, हमें सब याद है, सब कहन ना, लेकिन जौन है अब रोज कहाँ पी के आई थे? अरे कभी कदार जौन है नाई मन मानत है तो तनी तनी पी ली थे, रोज थोड़े पी के आई थे, रोज पीत हो तो बताओ। ई हम नाई जानी थे कि रोज के खाए है कसम कि कब्बो कब्बो खाए है कसम। ई जानी थे हम, तू कहो रहा कि कब्बो हम दारू जिंदगी भर हम दारू ना पीबे। बहुत सही। अरे तो अब अतना छूट दे दो कहूँ अगाहे बगाहे 10-15 दिन पर या महीना खान पर, जीव होबे करे, आदत लाग रहा तो कभी कदार पी लेई थे, रोज तो हम पीत नाहीं है तो अतना छूट दे दो, ना पीबे तो एकदम से हमार तबीयत खराब हो जाई। ऐसा है कि बोतल छोड़ दो, आज से हमहू शुरू करबे, तोरे ऊपर विश्वास नाहीं है हमें अब। अच्छा लाओ तू बोतल दे दो, और हम यही ठिरी बोतल के यहाँ पटक के आज से कसम खाई थे कि ये भविष्य में कब्बो दोबारा तू जौन है हमरे मुँह से दारू के झार न पइहो। कान पकड़ी थे, हम छोड़ दी थे आज से दारू, बिल्कुल कब्बो न पइहो, ना 15 दिन ना एक महीना पइहा, ठीक है? अब एका जौन है बहाय दो, ना तू पियो ना हम पीबे। हम कसके तहार विश्वास कैली, तू कई चक्कर ऐसे कई बार कहो है, हम कसके विश्वास कैली तहार? आज हम दारू के बोतल तोहरे सामने तूर के और ई कसम खाई लेबे। आज जौन है मान जाओ बात, अब उतना भरोसा रखो, विश्वास रखो कि अब दोबारा न पइहो, समझो? और दारू तुहू न पियो और हमहू न पीबे। हम जान गेन कि अगर हम पीबे तो दारू तुहू पीहो, इसलिए दारू अब हम छोड़ देबे। अब जिंदगी में कब्बो तू दारू पियब हमार न पइहो, चाहे जब तू परतुआ लिहो, देख लिहो, ठीक? या लेव बोतल, एका तूर देव। तूरे बाद कसम खाओ कि आज से हम दारू में हाथ न लगइबे। ठीक है मोटका, या लेव तोरे सामने हम बोतल पटके दी थे, अब आज से कसम खाई थे कि आज से जीवन में कब्बो हम दारू न पीबे। अब तू हमरे मूड़े पहिया हाथ धे के कसम खाओ, तब हम मानब। लेव यार, हम तोरे मूड़े पे हाथ धे के कसम खाई थे, बिल्कुल विश्वास करो, आज के बाद हम भविष्य में पूरे जीवन कब्बो दारू के तरफ न देखे जाबे, न हाथ लगेबे, न पीबे। ठीक है, अब खुश? ठीक है, जैसा कहा था अपनी बात पर पक्का रहो। हाँ यार, अपने बात पर पक्का रहा जाई। आओ फिर यही बात पर गाना वाना गाय लीन जाए एक ठो। चाहे लाख तूफां आए, चाहे जान भी अब जाए, मुश्किल हो जीना फिर भी, पड़े जहर पीना फिर भी, मिलके ना होंगे जुदा, आ, आ कसम खा ले, ये चाहत रहेगी सदा, आ, आ कसम खा ले। चाहे लाख तूफां आए, चाहे जान भी अब जाए, मुश्किल हो जीना फिर भी, पड़े जहर पीना फिर भी, मिलके ना होंगे जुदा, आ, आ कसम खा ले, चाहत रहेगी सदा, सदा कसम खा ले, चाहे लाख तूफां आए, चाहे जान भी अब जाए, मुश्किल हो जीना फिर भी, पड़े जहर पीना फिर भी, मिलके ना